भैया, ओ भैया, कहीं के? अरे का हो यार, काहे खातिर मारत हुआ यार? अरे यार ससुरा। अरे भैया, तू हुआ का हो? हाँ, का आवाज दीना? जय राम, जय राम। अरे, ई बतावा, पैसा वैसा कुछ तो पैसे के लिए तो हम आवा है। लावा। अरे यार, मर्दे, 1 रुपया जेबी में ना हवा। 1 रुपया। अरे मर्दे, देखत हुआ, एको रुपया जेबी में हा ना, तो मेला देखे कैसे चल जाए? अरे देख ला, एहू में तो पैसा ना। अब तोहार जेब नहीं, हमका पैसा चाहिए तो चाहिए, आज हम मेला करे जाब। तू बैठ जाके। हम बैठे ना, बिना पैसा ले हम बैठब ना। हमका बाजार का मेला के बेर होत है, बैर बिक जाए तो हम का पाउब? हाँ? ऐसा करा जा, 1 घंटा बाद अइहा तो पैसा हम पैसा लेके जाब नहीं, पकड़ के थोड़ा तुका चढ़ बैठब ना, बड़ा जानब ना, छोट जानब। अरे मार दे चबहरा, मुँह मर बस। तू हमरे मरिहा। का करबा हमार? घसीट दिया। बुढ़ापी बेर अबे हमसे टक्कर ना लिहा। जो चार आँखी, आ, आ, पैसा मांगे गई और पैसा ना दिहिन, मेला का अब का करी? मेला का हो जाला ससुरा, जब देखा हर महीना मेला, मेला, इतना रुपया कहाँ से आ जाए, कोनो पता ना लगे। नमस्ते। अरे भैया, आवा, बैठा हुआ। बैठा। अरे ससुर के नाती, ई बताओ का हम यहाँ रुपया के खान लेके बैठल बानी, जेकर जेकर सब पैसा मांगे दौड़ के आ जाला। अबहिन तो पहली बार अबहिन आवा है हम। अरे तो ससुर के नाती, अबे काल 10,000 रुपया ले जाके गाड़ी में तेल भरौला, कहाँ भइल पैसा? तो उ तो गाड़ी में तेल भरवाए का हमका लिया है का तू? आपका गाड़ी हम चलाई का रे? तुम तो बैठ के जा पीछे हम रोड का की। अच्छा, हम कहा रही पैसा ना हो भाई, तो दादा अवल रहल मांगे चाचा, ओके भगाई नहीं मार के। अब पैसा कहीं से इंतजाम करब तब लाके देब तोके, समझे ने? जा अभी जा, बाद में देब। छोटके दादा के मारे का? अरे निकल जा यार, कहा भाई दिमाग मत खसका हमार। अच्छा, दे है कि नहीं पैसवा? अरे यार, जाबे कि नहीं रे तब? पैसा दे दे, हम मेला घूमे कहाँ जाए? कितना चाहिए पैसा बताओ? अरे कितने रुपये चाहिए बताओ रे? जौन तोसे दिए खोज दे दिया ना। हमरे पास खाली 1 रुपया बाटे, लेबे? ये, और लेबे? बुढ़वा खड़ूस, सार पैसो नहीं दे पौते। दादा। भैया। या एक चीज कही, या तनी के पैसा दे देता, मेला घूमे का, आज मेला है ना। अरे हमहू गए रही ने। कहाँ? हाँ, हाँ, दादा बताए थे, छोटके दादा के मारी से। हाँ, मारी भैया हमारे, और पैसा दीस ना। एक बात बताई, पैसा जरूरत है। ऐसा करा, एक तुका बुद्धि दीता है, बुढ़ऊ के जा, तेल ओल सब कुछ खूब खुशी कर दिया, लगाए दिया, हैं? तेल पानी लगाई। तेल पानी लगाए दिया, कनौरी में कस के ना ठोक्या। आराम से तेल पानी लगाया, तो पटिया जइहें, तो पैसा निकाल देहें, तो दोनों मिला चला जाए शिवरात्रि के मेला। तो बताओ यार, फिर जाई तेल पानी हम लगाई जाए। तेल पानी अच्छी तरह से लगाया, हैं? तो बुढ़ऊ खुशी हो जइहें, तो नोट निखरिहें जेब से और देहें, तो चला जाए आज शिवरात्रि के मेला। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, जलेबी खरीद, हाँ, जा। लेकिन भाई, तोका पैसा हम कम देबे। चला, ठीक है, कुछ तो पान वान खा के मिल जाए। ये तेल लगाए के दादा के आज हम पैसा ले। ससुर के नाती का करत है रे? तेल लगाई का है। के कहलस रे तेल लगावे खातिर तोके? चाचा। ससुरा गर्मी के मौसम में तेल लगावत अरे। छोटका दादा कहीं से? बुला छोटका दादा के ससुर। ससुरा वही तो कहीं से जा, दादा के तेल लगाओ तो पैसा देऊ। हाँ, बकचोद आदमी बारे। अरे, कौन कह रहा है? ए दादा कहाँ गइल? बुलाओ दादा के। अरे, हे भाई दादा हो। जा पूछ आओ, दादा हमसे कहीं से जा, उनके तेल लगाओ, पैसा देऊ। अरे, तोहरी बाप की दाढ़ी में आग लागे, तेल लगवावत हैं। पैसवा दादा दे दे, हम तेल लगाइन है। कितना लेवे के बा? ले पैसा। और लेवे? लेवे पैसा? ना, हम ना लेवे, हम ना लेवे। चला, बुढ़वा साहब पैसा नहीं दी, साहब तेल लगवाइस इतना हमरे, जैसा बताए रहा हमका। ए दादा, उठ। वहाँ झूठ झूठ बता था, तेल लगाओ जाए हमरे। का भाई? या उनके हम तेल लगाओ, मारे हमें भड़ाक भड़ाक चार डंडा भाई। मारी नहीं? हाँ। पैसा नहीं दी? नहीं, पैसा नहीं दिए। तू पैसा दिया हमका, तू नहीं दे तो तू दिया। अब हम कहाँ से दी? तू रखे यहाँ पैसा, हमका दिया। नहीं, पैसा वैसा नहीं ना, मैं लगे फूटे नहीं। जा भाग, निकल, बैठ, उठ, भाग, चल हट, हट, भाग, हट। जब देखा तब तुम यहाँ मारत हुए, मार, सब मार, पैसा नहीं देते तो का करी, हम फूटे नहीं पाए। ससुरा, एक तो साल भर बीते ना कि कहीं भी नाव के मेला वेला, ससुरा कहीं तो भी ना कि थोड़ा सा चौधरियानापन हो जाई। हाँ, इनके देखा घोड़ा गदहा बेच के सोवत होंगे। अरे राम राम। अरे यार, ओए, उठिया ससुर के नाती। ओहो। बस, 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 आराम से। का भाई? अरे मेला देखे चले के बा कि ना हो? चले के हम कह रहे पैसा मांगे, एको पैसा दिया नहीं। अब हम का करी, हम आवा रहन, छोटका वहू मांगत रहन। अरे वो की ऐसी तैसी ससुरा, मोबिल लगावत रहल हो, जला जला मोबिल गोड़े में। सेवा तो करत रहन, अब का करत रहन? अच्छा ठीक बाटे, ओके बुला लिया, फोन कर दो कि आवे इधर, पैसा लेवे के हो तो आ जा, मेला चले के ना चले के हो तो छुट्टी राम। जइबे बुलावे खातिर? हाँ, जाइता। जा बुला के लेके आओ। जाइता। अच्छा, ए, सुनो, सुनो, हे नहीं आवा। अरे संभाल के। अब आई नौकरा संगे चल। बड़ी खुशी है कि पैसा मिले, मेला देखे। कटहर ले लिया पैसा। हाँ? अरे ओका मत बुलावा, ना तो 100 रुपया रखल बानी, वो चल जाई, 50-50 दोनों जन देख चल, लिया जाए। 50-50 कर लिए। चलल जाई? चल। चल आओ। ससुरा उगल रहल या मोबिल के एक कुप्पी लेके हमरे गोड़े मोबिल पोतत रहल हो। सेवा तो करत रहन। अरे तो ससुरा कड़ू के तेल लगावे के चाही, ससुरा मोबिल लगावत रहल हो। लड़का यार, दे देत्या। का दे देती, 100 रुपया तो रहल, का देती, दूसरे से मांग के लैनी है मेला देखे खातिर। चला ठीक है, 100 रुपया रही है तो चला देख। अरे हेने ओने देखत रहिया ससुरा, वहू कटोर हेने घूमे आइल बाटे। चला चुप्पे निखर चला जाए। तो ससुरा मेलवो बहुत दूर बाटे हो। हाँ। डिहुआ पे लागल बा। जलेबी खा लिया। 1 रुपया नहीं दी बुढ़वा साहब, तीनों बुढ़वा खड़ूस हैं। मिल जाए पक्का मारा, बात जान लिया साहब, तीनों। आवा यार, देखत रहिया ससुरा, वो कहूँ मारा। पीछे ना। अरे राम, आवत, अरे चल, हेने चल, हेने चल। आवा हो, चला। हमके ना मालूम रहा ससुर के नाते कि हेने बैठल बाटे, ना तो हम एती अउबे न करती यार। घूम के आवे के रहन, गलती लाग। गलती लागे ससुराई तो बिस्टुइया नियन पता नहीं कहाँ कहाँ झाँकत रहेला ससुर। अरे छछूंदर आ पिछले जलम। छछूंदर ना ससुर, छछूंदर के गाँड़ है। नहीं का यार। चला। ससुरा। तू खा ले यार। बड़ा तीत लागत रहे यार। अरे, अरे। हाँ। एके कौनो काम तो रहेला ना। ससुरा कहीं हेने जाई, कहीं होने जाई, कम से कम एक तसला चारा तो न देवे लगा ये। चारा नहीं दिया तू। चारा नहीं दिया तो काहे का खाए के दीन जाए, दोनों भाई खा लीन जाए। खा ला आराम से ससुर के नाती, कमाइए खाइए जाके अपन, जब होई तब देखा जाई। ससुरा, एक तो इतना गुस्सा लागेला, जब ससुर संझा होगा तब घर में आई, "पैसा दे दादा, दादा, पैसा दे।" कहाँ से पैसा लेके आवे दादा ससुर? अब जवान है, कमाए के लाए के हमका तुहका दिए। अरे मन कहा था मिले तो मारी चबाटा खींच के ससुरा मुँहे पे पड़े जाके भट चढ़े। अब तू मारा जा जरूर कर। अरे मारे भैया। कौन मरेला था रे? खड़ा हो जा यार, खड़ा हो जा, बतावत हई कि बाप की दाढ़ी मार लागे। हिन्ने आओ। तोर औकात कैसे भाई मारे के रे? तोरी बाप की दाढ़ी में तू मेला घूम आया, अकेले घूमत खात है, चुप्पे चुप्पे बहन। अरे, इतना बड़ा हाथी नियन शरीर लेके मोछा दाढ़ी वाला हो गइल, अब कमा ना सकेला। अब कमावा की? पूरा पैसा तुम ले रखा, हम नहीं रखा। कब दे ले हमके पैसा, बताओ? अरे, 50,000 नहीं लाई। कब दे ले रहे रे? कब लीडर आप में भेजा? कौनी बैंक को? बताओ। वही, बिना वाली। बिना वाली। खाता नंबर का? चढ़े का ही आवत हमें लगे। कहाँ जाई फिर, बताओ? नहीं, बताओ। नहीं, बताओ। ए भाई, मारा पीटा ना। मारा ना ज्यादा, ज्यादा तावबाजी ना दिखाओ। हमसे इतनी गुंडई ना चली, समझ ले रे। हमारे सामने खाया भी लाग मेरा, जान लिया। खाई ली तो का करबी? काहे अकेले में लगे? अरे हम दू जोग कर रहनी, अकेले ना कर अकेले नहीं गए रहे। हम लोग तोरे हुआं खटिया लगा के तेल लगावा है। अरे तो ससुर जला मोबिल यही झोंक देला लाके। कपड़न में दाग पड़ गा। तेल लगाओ जी। हम कहा था, चुपचाप हेने से निकल जा, और ना जाइबा तो मार मार रोज गाल चपका के देब रे। जा, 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 पड़। ले। अरे। अरे, नहीं, जाओ, बतावत है, रुके हम। ससुर।